छिकनी के बप्पा। हाँ। हम्मै ऊ खवाई द्या। अरे ऊ का? अब्बे भले देखो, भांभर, भांभर। ई भांभर का होय भगवान, ई तो हम कब्बे हके नाम नहीं सुने। अब कहाँ से हम लाई? ऐसे कुछ तम खाए दो, कुछ तो ना खवाओ। हमार जौन है खाता खुलवाए दो चड्ढी फंसी बैंक के, हम लइ जाई सब पैसा जमा कइ दिया अपन। ई चड्ढी फंसी कौन बैंक होय? ई एका हम न जान पाई। इनसे तो जौने कहो तौने न जान पइहैं। हाँ? हाँ, ई चड्ढी फंसी कौन बैंक होय? ई एका हम न जान पाई। अरे, वो का हुआ है वो ठेरा कटरा बजरिया म? अरे, भांभर? अरे, ऊ खाए वाला रहाई दो अब। खतवे खोलाई दो, बैंकवा है नहीं ठेरा, कौनो में है? बैंकवा तो है वह कटरा में है, लेकिन ई चड्ढी फंसी बैंक हम नहीं जानी थे। कौना में है? कौना? कौनो है, बलरामपुर है। अरे, तू जवन करी हो कि भांभर केर तो हम भाई पता लगाई देबे, लेकिन ई चड्ढी फंसी बैंक में है, ई हम खाता तोहार ना खोलवाई पाई, ई बैंक हम जनता ही नहीं। हाँ, ई चड्ढी फंसी कौन बैंक होय? ई एका हम न जान पाई। चड्ढी फंसी बैंक में कौनो पूछे कि ई कौन बैंक वो का हुआ है, वो ठेरा गन्ना दफ्तरवा के रे, थोड़े और अगवा हरिया जाओ जब तो ये हरिया, अरे, जौने में पहले फिल्मिया चलत रहा, वो तकिजिया वाला, हाँ, वही ठेरा परत है ऊपरा, बैंकवा। हाँ। तो ई भांभर केर तो हम भाई पता लगाई देबे, लेकिन ई हम मार खाए ना जाबे कि चड्ढी फंसी बैंक केर खाता खोलाई दो इनके तो। बैंकवा नहीं जानत हो क्या गला ऊ? बैंकवा हम जानित है, लेकिन तब जाब देखब और हम आइत है, एक बार तोहरे समझ में ना आई आवत है, जौन है वह गन्ना दफ्तर ओकवारिया चलो, जौन टकिजिया घास है ऊपरा, वहीं परत है, कहित तो है तो बहिन ऐसी है। ओहो, आय भगवान, ऊ एचडीएफसी बैंक होय कि चड्ढी फंसी बैंक होय? और का? तो होई। हाँ, होई का, हम बिल्कुल जान आए। या तो जान आए होई, हम नहीं जान पाएन। तू ऐसा ना जान पाई हो, जौन होई तौन यहाँ आई हो, हमरन जौन है तौन। ऊ जौन भांभर कह रहन, ऊ सांभर होय हो, छिकनी के बप्पा। सांभर? हाँ, इडली सांभर। तो अरे, आज हम ई जान पावा है कि भांभर है और ई सांभर। सांभर इडली, ऐसे लड़कवा कहीं तब जाना। अब भैया, भांभर और सांभर और चड्ढी फंसी बैंक सब जान गए हुए, तो चैनलवा सब्सक्राइब करो, बताओ कमेंट कई के हमें।